हे चांडाल महाराज, हमार चाहे तू एक अंग लइ लियो, लेकिन हमरे पड़ोसी का उछिंद कइ दियो, धुरिया धाम से उछिंद कइ दियो। अब्बे वह भैंस लइके आवत होइहैं, यही कहीं लइके जइहैं। उनके भैंस जौन गाभिन बाटे, उ खलिया निकर जाए, और जौन भैंस उनके लागत बाटे, उ लात मारे लागे। सोचे रहन अब की पानी न बरसे, यही मारा हम धान न लगाएन। अब पटीदरवे सारे सब हमार धान लगाए हैं, एकदम हर्रान बाटे। हे भगवान भगवती माई, इनके सबके खेते में अगिया लाग जाए, एक दाना अपने घरे सारे न ले जा पावे, तब हमरे जियरा सुकून मिले। ई सब बर्दाश्त ना होत बा। आज के बाद हम खेते ना आउब, जब तक इनके सबके सारे के धान कट ना जाए। मना कहत है, ला ग्राइसा डाल दी, सबके धनवा बर जाए सारे के। नहाओ, नहाओ, नहा कि ना गाय बना दिहो। अरे, उ बात नहीं ना दादा। हाँ। दरअसल डॉक्टर बताए हैं कि नहाए दिहो 2 घंटा में। कल यहाँ पड़िया दिहिस ना। हाँ। और उ वाली जौन है गाभिन है 7 महीना के, 2 महीना में हो दे। अच्छा, तो काली पड़िया दिहिस, हाँ? और 7 महीना गाभिन है। और तू? अरे, मजाक करत है ना। अरे, जैसे हमार कहे का मतलब यही है कि एक, दो, तीन, चार ठोरे हैं, एक काल होइ गवा पाँच, एक ठी 6 लाख रुपया के जुगाड़ तोहार होइ गवा हो। अरे, तोहरा बढ़िया बा भैया, बीसों उंगरी घिउ मा, सर कराही मा। सबही तोहार किस्मत थोरो होइ जाए। चलित है, सीताराम। हाँ, जय राम। हे भगवान भगवती माई, एकरे छाती में दूधे न उतरे और इहो सार खाली निकर जाए, नहीं तो हमरे जियरा कतना सांप लोटे, रामे जाने। मूड खराब होइ गा सुबेरे सुबेरे, एकदम बीपी हाई होत बाटे। हमें लागत बिना पिए आज हमार कल्याण ना बाटे, नहीं सारे हम मर जाबे यही मा। बेटा, एक काम करो, देखो हमार दवाई वही ताखा रखा है, लेके आओ, जल्दी लेके आओ। अरे सुनत हऊ, कहाँ हऊ? दिन भर घरे में पड़ी पड़ी गंधाओ। हियाँ पटीदार है, सब बड़मनई हो चला जात है, देखे गुस्सा लागत है। और हियाँ हमरे जय जने हैं, सब सारे वैसा है। ई बेटा हमार वाले ही ना अटे, ठीक है? हाँ, ई अंगूर वाला है, मऊहा महारानी के लेके आओ हमरे। ये का सब पिए सारे, कुछ जना नहीं पड़ते, रुआ नहीं सार सोझियाते ठीक। उसका उधर ले, प्रसाद खा लियो। केस प्रसाद है? नइका खिया चटमाई क दुरदुरिया रही, वही प्रसाद आए, लियो। सुनो भाई, हमार एक मिनट, अबहीं हमार प्रसाद खाए के मन नहीं बाटे। अबहीं हमार तबीयत खराब बा, बीपी एकदम हाई बाटे। अबहीं हमें दुआ के जरूरत नहीं है, हमें दारू के जरूरत है। ई बताओ महारानी, हमरे मन सरसों के भरिस, अगर पूरा दारू का होइ गए? इमा दारू रही तोहार? अब हमार मूड ना खराब हो, एकदम बीपी हमार हाई बा। ए तो पटीदारन के हम खुशी देख के ऐसे हम परेशान भए हन। तो दूसरे गुस्सा हमरे ऊपर ना उतारो, ठीक है? हमें कौन पता कि इमा दारू रहा? हमें लग गंदा पानी है तो फेंक के इमा सरसों रख दिया। हमरे घर में सब मूर्ख पैदा भए हैं। तू एमन 70 रुपया के दारू के नुकसान के एमन सरसों को उभर दियो। ए जने ये मूर्ख है, देखो वही खटिया बैठा, वही खटिया बाधी कसत है। तो सब देख के मन कहत हम, कहा तो हम पीट डारी, पीट डारी। खा खा खाली मोटाओ तो है सब भाई। और तू सारे वह जनात नहीं बाटे, हैं? हैं? तोहे सब हमार जियब भारू कइ देहो। एक तो पटीदार है सारा इतना तरक्की करत है कि वैसे हमार बीपी हाई हुआ करत है, और तोहे सब यह निर्लज्ज हो, दिन भर तू दूर दूरिया से बात तेरे घरे, और ई सार वही खटिया बैठ के वरदान कसत बा, जोने खटिया कसे बा वरदान। जब तक मरी ना जाब कल्याण। देखियो, देखियो, ओकरे भैंस एक ठो बियाइ गवा काल, और एक ठो काल बियाए वाली बाटे। अरे हमहू सोचे रहन कि ये पैदा भए तो हमरे घर मा नाव रोशन करिहैं, लेकिन कुछु न करे सारी, हमें लागत बाटे। पाँच-पाँच गोला दगवाए रहन, 21 बाभन खवाए रहन कि सार काल का बड़ा होए हमार नाव रोशन करे, और तू हाथी ये चौड़ा चली जात हो और कुछ नहीं करत। टेंशन ना ले बाबू, तू मरबो तो हम 22 बाभन खवाए देब। पाए लागी। खुश रहा भैया, बड़ा मोटा बाबू जाओ। और क्या मिठाई उठाई लेके हो? लेते नहीं मिठाई एक डब्बा इनसे। लाओ। और बताओ का हाल चाल? बैठो। बैठ जा भैया, तहूँ बैठ जा। हाँ भैया। ए मुन्ना, पानी लेके आओ एक लोटा तो। अरे का बात है हो, मिठाई उठाई लेके आवा हो? अब का बताई दादा, छोटकी पतोहिया के ना नौकरी लाग गए प्राइमरी स्कूले मा। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, बहुत खुशी की बात है भैया। या खुशी की बात और है। हे महाराज, एक दिन सब खुशी ना दे दियो, नहीं तो हमें खुदकुशी करे के पड़ जाए। आखिर कौनो चीज में अच्छा नौकरिया लाग भाई, बता दियो। अरे, प्राइमरी स्कूल में खाना बनावे के पूरा 2000 रुपया सैलरी है महीना के। हाँ। सब आपे, सबके आशीर्वाद है। हाँ, हाँ। और चलिए भाई, और मिठाई बांटे के बा। अरे, पनिया पी लेते हो। ना, ये तो संग खाओ पियो। चलो। भैया, हैं? सही में नौकरिया लाग गए बा का? कौनो नौकरी नहीं लाग बा यार। पटीदारी का जलावे में काव जात है? 20 रुपया की मिठाई दिहन, अब 2 दिन खाना न खाइए, टेंशन में रही है वहाँ। यही बात है, खुशी है हमें। नहीं, ठीक है। सिखाओ, तुहसे कहत हैं कि बेटा बियाह कइ दियो, हमरो पतोह आवे और नौकरी पाए जाए, चाहे आंगनबाड़ी में, चाहे प्राइमरी में या सरकारी मिडिल में, लेकिन तू ना करबू हमरे बेटा बियाह। देखत हो दाढ़ी मोछ सब आए के बाटे। तो बियाह ढूंढे हम जाए कि तू जइबो? बाबू, बाबू, तू परेशान ना हो, हम एक ठी जुगाड़ बहुत बढ़िया ओकरे हैं, हम रात में काम करब बाबू, और बहुत जल्दी जौन है करोड़पति बन के दिखाउब। हे भैया, उ काम हम कइके छोड़ दे हैं और पुलिस वाले तना डंडा मारी है ना कि चूतर चितकब्बर होइ जाए। का समझत हो बाबू तू? अरे हम सब समझित बाटे, ई जौन चोरिया चमरिया करबो सारे रतिया में और कौन नौकरी तोहे मिल जाए? अरे मुन्ना, ठीक तो हो तू? अरे ठीक हो सरऊ, चाहे टूट फूट जाए, यही घर में पड़ा रहे दिन भर फिर। का होई का है? तोहार हाथ हाथ ज्यादा चले लागे, बम बम फिटा है का ओमा? ज्यादा पी वी लिए हो? बम ना फिट है, बम में आग लाग बा हमरे, ठीक है? और वो सुनो, केहू के गेदहरा भई बा, बाजा बाजत बा, हमरे हियाँ पता नहीं कब गेदहरा होए, कितना दिन से कहीं बेटा बियाह कइ दो, कम से कम कौना तो खुशखबरी हमरे घर में आवे, लेकिन तोहरे जाति, कुकर्मी जाति, हमरे घर में गेदहरा ना होई है, कौनो खुशखबरी नहीं आए, कुल अच्छा नहीं। हुए, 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 हुए। बहुत जल्दी पड़ोसी की हालत खराब कर दिया। बहुत जल्दी हम करोड़पति बने वाला हन। या फोन आएगा राय सर के है लखनऊ से। जी सर, नमस्कार। टाइगर, क्या हाल है? सर, जबरदस्त, धुआंधार, मजेदार। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो इस हफ्ते में क्या कर रहे हो क्लोजिंग में? सर, चीर डालेंगे, फाड़ डालेंगे, उखाड़ डालेंगे। बहुत बढ़िया टाइगर, बहुत बढ़िया, तुम कर सकते हो, बहुत बढ़िया। लगे रहो टाइगर। हाँ जी, जी सर, जी सर। Okay, okay. अब पता चला, फाड़ डालेंगे। बेटौना पगलाएगा है का हो? चीर डालेंगे, फाड़ डालेंगे, ये अश्लील शब्द का प्रयोग करत है। अच्छा चलो बस करो, जब से आए हो चोकरते न हो, मिठाई तो खाए लेओ, दे के गए हैं। हमसे मिठाई ना खाए जे, जान लो हमरे करिया जब सांप लोटत बा सार। ठीक है, तू ना खाओ, हम खाई थे। नीचू के भाई घरे बैठा रहन त अच्छा रहा, और जैसे सारे कहूँ बहिरियाओ, तुरंत भगवान हमरे ऊपर गेहूं हरे चमके, और कहवा के धान, कहवा के ओखरी, मुसरवा कुटरे धान। दादा, पाए लागी। खुश रहा भाई। अरे बेटा, नीचे छुआ जात, घुटना के नीचे, घुटना के ऊपर सेंसिटिव एरिया रहता है। हाँ, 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 हाँ। अरे हम कहन दादा, इहे गड़िया लायन। हाँ, हाँ, बढ़िया बा हो। कतन परी? अब 93 बताए रहे, लेकिन 92 मिल गए है, व्यवहार रहे है ना अपन। हाँ, हाँ। हाँ। तो नगद दे के लायो कि वैसे ले होबो ना किस्त उस्त पर? नाही, नगद है दादा, ई सब झंझट हम नहीं करता, हर महीना के टेंशन पाले दादा। भैंसिया बेचो का? नहीं, भैंसिया है, दूध बंधाया, संझा सुबह दूध लेके जाते 4 लीटर। अच्छा दादा, चली हम आए। हाँ, 92 लाख के। हाँ। अरे कहवा के ओखरी मुसरवा कुटे रे धान। सारे कतना रुपया कहाँ से आवत बा? हे भगवान, तू हमें जराव ना, हम ऐसे कहियो आत्महत्या कइ लेबै, अगर ऐसे हमरे पड़ोसियन के रहि गए हाल तो। हाँ, या तो हम बहुत चार पैसा कमवाओ, भले हम संझा के 70 वाली मारी थे, लेकिन पूरी ईमानदारी से 70 के हम व्यवस्था करी थे। बहुत तकलीफ हो जात है जब केहू सुनी थे कि सारे खिया खुशखबरी बाटे, और विशेष करके जब पड़ोसी सुनी थे तो और गुस्सा लागत है। आज चलित बा कुछ कह धरा देबे एकरे सारे के ऊपर, जोने बह बिलाई जाई। हे चांडाल महाराज, हमार चाहे तू एक अंग लइ लियो, लेकिन हमरे पड़ोसी का उछिंद कइ दियो, धुरिया धाम से उछिंद कइ दियो। अब वह भैंस लइके आवत होइहैं, यही कहीं लेके जइहैं। उनके भैंस जौन गाभिन बाटे, उ खलिया निकर जाए, और जौन भैंस उनके लागत बाटे, उ लात मारे लागे, उनके बछिया सब उछिंद होइ जाए, ओनहु के एक दुइ अंग टूट जाए। और आज हम आपन सबसे प्रिय वस्तु आपका हम दान दीत बा, पूरे 70 रुपये मिलत है। बस हम अतना चाहित है उनके धुरिया धाम से उछिंद कइ दियो, और हम कुछ नहीं चाहित आपसे। और उनका गड़ियो फूंक दियो, हाँ, जाने रहो, हम और चढ़ा देबे। 10,000 के नौकरी हुआँ पकड़ लेबै और 20,000 मेहरारू से कह देबै, कहूँ से लेके आओ अपने नैहर से मांग के। एक ठी प्लेटिना खरीद लेब, काम चलाऊँ। का बात है? हमें लागत कोनो हियाँ पियत रहा दारू और गवा है भूल। 70 वाली है, चिखनो है और एक डब्बा मिठाइयो है हो। वाह भाई, पीला पीला लड्डू है। आज बाप हमरे खुश होइ जइहैं, कह दिया प्लेटिना लिए वाला हन वही खुशी मा। हे राम, हमरे घरे हरदम सौता परा रहत है। हे, हे। हाँ। सुनत हयू? हाँ। उठा, एक बात बताई। हाँ, बोलो। हाँ। पटीदरऊ बहुत तरक्की होत रहा ना, गाड़ी खरीदिन, चार ठोरे भैंस रखे रहे, दुइ ठोरे पड़िया पड़वा बियान, ठीक है। आज हम एक कांड कइ के आवा हन, वहीं टकटा कइ दिहन, उधर एक से भैंसिया आपन लेके आई है ना, तो देखिए एक हफ्ता के अंदर इनके सबका सर्वनाश होइ जाई। हाँ, नेबुआ उबुआ पूरा हुआँ, पूरा एकदम बेधरवत। और हे, एक काम कइ दियो, आपन दारू हुईं चढ़ाया, हम दान कइ दे हन, 70 रुपया होता तो दे दियो। निकलो 70 का, हमरे लगे 7 रुपया नहीं ना। यही वजह है कि अपने घर के तरक्की नहीं होत बाटे। तो सबके चाहे जितना सोची हम तो। बाबू। अम्मा के मिठाई लेके आवा हन, लियो। बाबू के दारू लेके आवा हन 70 वाली। नेबुआ से घना मार। देखियो, यस बेटा, हुआ चाही, ठीक है? अब प्लेटिना बहुत जल्दी कसौबे हैं, जल्दी से। हाँ। हाँ, चार ठे भैंस ले दिए, संझा सवेरे खोले, दूध दही खूब बेचा जाए। वाह बेटा। बहुत जल्दी अपनों सब रईस होइ जावा जाए। हम कहत रहे ना, हमार बेटवा नाम रोशन करे, वाह मेरा बच्चा। एकरे वजह से ना आटे, जौन आज हम किहन ओके करिश्मा आटे, चंडाल बाबा के। तुझसे भाई बताओ तो। पियो, पियो। हाँ। नेबो काट दी। लेकिन एक चीज नहीं समझे हुआ बाबू, ई केहू मुंह बनाए बा, ई पता नहीं कैसा, देखो। ई सारे तू कहाँ पायो है? अब ई सब ना पूछो बाबू, हम आवत रहे परे रस्ता, केहू जानो दारू पियत रहा, पुलिस उलिस आइ गए, छोड़ छाड़ के भाग गए। वही मिठाई रखी रही, वहू रखा रहा, और यही नेबुआ रखा रहा, फूलो दो चार ठी हुआँ रखा रहा। हम देखे, हम कहन काम का चीज है, घरे ले चली, अम्मा खुश होइ जइहैं। खुशखबरी बहुत जल्दी आवे वाली है अपने के यहाँ। सारे नहीं गए, ये चंडाल बाबा होए का पकड़ और लेके जा, तुरंत भाई क्या हुआ पे? तो जोन खाए होगा, खा। समझा? होगा, थूको जल्दी से। थूक। ये सारे अपने घर का सर्वनाश हो जाए। ऐसे सुरक्षित जगह है, तू पैदा से है, तुम मन कहा, तुम्हें तो मारी है।